ई जून हो गइल, पता नहीं कहाँ गई, तीनों मिली दिखात नाई है। इतना शाम हो गइल, अभी तक पते ना कहाँ हईं। का भयो बूढ़ा, काहे बरबरात हो अकेले? आ गयो देहे में आग लगावे, आ गयो। अरे का भयो बूढ़ा, ई होली में अभी पतोहिया बुकवा अपना ना लगायो का? तू अपने मन का, आ तोहर पतोहियो अपने मन का। ये करतन कुल सर पे चढ़ी रही। हमार चलत ना, तो सब जानी के एकदम सीधा कर देती तुरंते। ई जून हो गए, अभी केनो जानी के पता ना। ई ना है कि तनी बुकवा अपटन लाई पीस पास के तनी लगा देई। इतना रात हो गई, तो इतना ठंडा में का बुकवा सुकवा लगवाई? तीन तीन जानी हई, का करत हई अभी तक? का जानी का करत हई। ऐसे ही हमके सर्दी पकड़ लेले है, और रात का आके बुकवा लगावे, जौनो बैठन एगो पड़ जाई खटिया पर। अरे बूढ़ा, तू कम नाई हऊ। सर्दी भइल बा, नाक बहत बा, आ बुकवा अपटन के इतना शौक चढ़ल बा। आइ गयो बोले हमके, आइ गयो, कहत ही हमरी अखिया के समनवा से चले जायो। देखत है सब जना हमके, बिना वजह बुढ़िया हमके बोलत है। जात है बूढ़ा, हम जात है, तू रहा अकेले फैला रे। मोटकी, ए मोटकी, अरे कहाँ मर गयो मोटकी? का भयो अम्मा? ए इतना चिल्लात हऊ? अभी जून ना भइल बुकवा अपटन लगावे के? वही तो पीसत हई, इतने में एकदम चिल्लाए मरनी। आधी रतिया ले तू पिसबू तो कब लगैबू? अभी 5 बजत ह, तब तक रात हो गई। नैनी, मुँह ना दुखात है ई बूढ़ा का, दिन भर चिल्लात रहिया। इस भैलू, जा तनी लेके आवा बुकवा, लगा दा हमके। बैठी रहा बूढ़ा, हम लेके आवत हई। हम बूढ़ हो गई, लेकिन बुकवा अपटन के इतनी मारे शौक हवे, मन त करत ह ओमे पीस दी चार पाँच गो मरचा, आ खूब लगाए दे इनके बुकवा अपटन, और हम खूब मजा ली। अभी गइलू नाही? अब त हई बूढ़ा, उड़ के जाई का? कहे सुने कि तीन तीन पतोह हई, लेकिन एक्को काबिल ना हई, एक्को। कोनो काम ना टाइम से करिया, जब तक कि चार बात आ चार गाली सुन न लिहा, तब तक करिया नाही। गइलू? अरे मोटकी, उ दुनो मिली का करत हई? का जाने बूढ़ा का करत हई। आई चटाई ली आई, तो फिर लगावत हई। होई चटाई रे मोटकी? पर बैठ के लगवेबू हमार खोपड़िया पर, कि हवे खटोचवा बैठ के लगवेबू? बूढ़ा नहीं तो मोटकी जितना करे नहीं, उतना दिमाग खराब कर देले। चटाई नीचे लगा देहनी। पैरवा फैलावा अम्मा पैरवा, इमे से शुरू करत हई। मोटकी, तनी पैरवा का तलवा वलवा लगा दे, उहे कुल ढेर दर्द करत ह। अपटन लगावत हई और सब लोग लगा ले अपटन, सेवा करी तबे मिली मेवा। का लगा के ई अपटन बुकवा एगो झिल्ली में कर दिया जा और जाके होलिका में डला जाई उ। पिछली साल कुल उपला चुरा के लेके चले गयो। सुनत ही मोटकी? त का, भई रही बूढ़ा। सब कोई चले होलिका जलावे। चलो भाई होलिका जलावे। सब जल्दी जल्दी चले, न त मुहूर्त का टाइम भी खत्म हो जाई। अब की बार देखत हई के हमार उपला लेके जाला। या हई उपला के ऊपर ही हम बैठ जात हई और हई टोकरी से अपने आप के ढक लेत ही, केहू के पता भी ना चली। अरे बैठल बैठल बहुत नींद आवत ह, थोड़ा सा सो लेत ही। केहू भी निकाले उपला त आवाज त करबे करी और ओके हम तुरंत पकड़ लेब। थोड़ा सा सो लेत ही हम। उठा उठा, मुहूर्त का टाइम चले जात है, का देखत है? जल्दी से आग लगा दे। बोला होलिका महारानी की। होलिका माई की जय हो। ए दखिनाही, बड़की जीजी ना कहीं दिखात हई। उ त कहत रहनी है कि जल्दी जल्दी चला जाऊँ वहाँ पे। से भी त कहत रहनी कि पिछली बार मुहूर्त का टाइम निकल गल, ए बार टाइम से चले के। होलिका अब जलत बाटे, पता नहीं उ कहाँ रह गई। अरे माई हो, अरे बाबा हो, अरे भैया हो, अरे भैया हो। दखिनाही, बड़की जीजी त उपलवा में बैठल हई। अरे उपला में नहीं, होलिका में, होलिका में। अरे हमके सब जनी बचाओ, हमके जिंदी जला दिया, हमके जिंदी जला दिया। झिनकुआ के बप्पा हमके बचा, हमके बचा। तो ई होलिकवा में बैठल ना। अच्छा भाई।